का बा भैया? कुछ ना, हमसे पास छिटवावत हाँ। हे देखा भैया, जीजा घरे सार रहा है, खाद छिटवावत है, सुन ले चाहो सब केहू। अरे तो यार, का गोहार लगावत हा भाई? साले साहब यार, ये पास ओस छीटे क्या है? छीट ले। हाँ यार, जीजा तोहरे खिया आई तो हमसे पास छिटउबे? अरे यार, छीट ले, तू नहीं तनिक छोटवार सारे यार, तनिक काम कर देबे त का कुछ होई जे? चला ठीक है, छीटत है। छीटा, हम तनिक घास बीन ली। तू हमरे भाई से खाद छिटवावत बाटे? खाद नवा पास या। उहे पसिया। अरे तब का भा, आए रहने तनिक काम कई देत हन, कौनो दिक्कत है का? और का दिक्कत है? ये भैया घूमे आए बाटे कि तहा काम करे आए बाटे? कहो तो छुछुआ आया है। छुछुआ नाही, बतावत हा सब। अपनो आके बैठ गए न, हमसे खाद छिटवावत हा। अरे भाई, खाद नवा पास या सारे नहीं के। का बा भैया? कुछ ना, हमसे पास छिटवावत हा। हे देखा भैया, जीजा घरे सार रहा है, खाद छिटवावत है, सुन ले जाहो सब केहू। गाँव गाँव गोहार करता है यार। गोहार लगाओ भैया, देखा काम करवावत हा सारे से। का भाई यार, किधर गोहार लगावत है तेज? इनके सार इनके घरे आया है, ऐसी खूब करवावत हा काम। कहो। अरे यार, तुसे जैसे हियाँ प्रसाद मिलता है, दौड़ा अरे गोहार लाग तब हम आए हैं। गोहार लाग तो आया है। बहुत गलत करता है लेकिन। चुप बेटी, चुप, चुप। गलत नहीं करता है यार। अरे मान ला छोटवार सार हन, कहीं देत हाथ का भवा। हाँ यार, छोटवार हन, तोरे घरे काम करे सब। अरे यार, हमहू घर है ससुरारी भाई। निपटता हम धाई की आवत है ये का। हमहू ससुरारी के रहे, धान ढोवाए रहन, पूछा। भौजी, तोरे भैया से काम करावत हैं, तू ऐसे शांत खड़ी है। इनके घरे खबर लेब, हम कोने चक्कर में बाटे ने। का घरे खबर लेबू? चला तो भाई, चार ठी मनई बाटे, नहीं तो बहिन तो कम बताई। कुछ न कहबू, फालतू बोला ना। ऐसन बात हो, चला जाई हम सबे। नाही, अबे रहा, इनका हम घरे खबर लेब। मतलब का चाहता, हम कूटा जाई? नाही, कहीं चार मनई है, तो हम कहीं चला जाई तो कूट देई करे रे। चला जाई, का करे, हियाँ मुँह बाए चला आया? अरे तो गोहार लगाइन चला ना, थोड़ी आई थे हम। गोहार लगाइन है। हम तो सुने गोहार लगी है, चली देखी का होई गयो। हाँ, का होई गयो? प्रसाद मिलता है, लाई ला खाई लिया। जिन छीटे हो प्रेम। ठीक है, ना छीटब। करा ले बेइज्जती अपना और हमरा। अरे इनका इज्जत कौन है, वैसे ना आया है तनिको। कहो जीजा, तोहार इज्जत नहीं ना कोनो तोहरे गाँव में? नाही, तोहरे आए से हमार इज्जत बनत ना। कहो, का बा, दुई परानी झगड़ा ना बा का? उहे तो हमहू लखत रहे यार, मारे भौजी, लेकिन मारबे ना भाई। हम कहे यार, सारे काम करवावत हाँ, के जान पावा आज हेंगावा जाए। आय भाई, पगलान यहाँ ना मार देइहैं। आ भाई, पागल ही है। फालतू तो मिटकाव ना हमका। मिटकाव ना। कहत यहाँ ढेर जने आए, बिना ना मारते हैं, बहुत मारती हैं इनका भाई। चला, चली फिर। चला, सबको तब इनका खबर लेंगे। अरे, ये पहले न कह दिए रहे, ना मार, जाइन ना दी भौजी। हाँ। और का? लंगी ना लागे ऐसे। तो कैसे लागे लंगी? तोरे से एक बस के कुछ नहीं बा। अच्छा, हमरे? हाँ। हमरे बस के बहुत कुछ है। कुछ नहीं है, मुँह है मुँह बा, बस फालतू जिन बोला। मुँह ना हमरे मुँह है तो तोहरे पिछवाड़ा है। हाँ, है तो हइये। हाँ, यह बताओ। अब यार, रात के इनका छर्रा सब गायब हो गया था। का यार, तू सब यार, इतना मत जोक मारे तो हंस जाते हो यार। यार, छर्रा गायब। अब हंसे ना, हम भाग जाब छोड़ छाड़ के। चलो ठीक है, फिर ना। का है? बोला। का है? इधर आवा, सामने खड़ा हुआ है। मैच में जे पहले दिन उनका ओपनिंग होत, का होत है, जे पहले खिलाड़ी मैच में पहुंचत हैं तो डेब्यू का? डेब्यू। भैया, इनका आज पहली बार हमरे टीम में डेब्यू भा है। और इनका एक चैनल है, का नाम से है? प्रेम मस्ती ब्लॉग। प्रेम मस्ती बहुत तेरी की। मस्ती ब्लॉग, हाँ, मस्ती। प्रेम मस्ती ब्लॉग, इनका एक चैनल है भैया, आप सब जरूर जाके वीडियो देखिए, अच्छा बनावत हैं काफ़ी, और लाइक कमेंट शेयर के है, और भाई सपोर्ट के है। भाई बहुत दूर चल के आए हैं, कितना दूर से आए हैं? ज्यादा दूर ना है ना, 25-30 किलोमीटर है, मान चला। चलो, हो गया, ठीक है। तू जौन बोले के होए, बोल दे। का बोली, बोल दे, जान ला बहुत है। तू बोल दे भौजी कुछ। बोला, बोला, जल्दी बोला। हम का बोली? ए भौजी, करा ना तू बतिया हमारे फैन से ना, तोहरे पे टिकी बाई पूरा हमारे टिमिया ना। वाह, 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 ताली, ताली, बोल दे, बोल दे, बोल दे। भारत। ठीक है भैया, चलते भाई, तो नहा धोए, मैच होता है। जय हिंद, जय भारत, बाय। बस ये।